भोले बाबा, जवन हमरे लगे रहत है, जतना ले पुरवत है, वतना हम सामान लइके तोहरी पीढ़ी पा हाजिर होइ जाइत हन। यतका खातिर जवन कुछ गलती भई होई, वका भूल चूक किहे होबै, तब माफी चाहित हन भोले बाबा। एक तो होली के सीजन I गवा है, दूसरे भतरा काटिन कबो लहसुन धनिया मांगे निकरत ही, त कबो पैसा कौड़ी मांगे निकरत ही। अब बताओ भोले बाबा, हम का करी? इन्हन का कवन जवाब दियाई, आय? कि हमरे घर मा कुछो नाई है। देखत हो दिनों रात तोहरे आसन मा बैठी रहित हन, तोहर ही सेवा सत्कार करित हन। बेटवा है त निकम्मा निकरि गवा, आय? केकरे सहारे पर हम रही जवन इन लोगन का हम पैसा देई उधारी मा, आय? अरे भोले बाबा, तू हमसे गुस्साए गयो है, तू हमसे गुस्साए गयो है। आखिर काहे नाई हमरी सवलिया के जवाबवा करत हो, आय? काहे नाई करत हो? अगर नाई करबू आज तू हमसे बात, तो देखियो यही तोहर शिवलिंग पर, तोहर शिवलिंग पर अपन कपार फोर फोर के हम खूने खून बहाए दियब, अपन जान दे दियब, इतना जान लिहो भोले बाबा। लागत है कस के गुस्साई गई हैं, कौनो गाना सुनाई ही परी, कौनो गाना सुनाई देब तब खुश होइ जइहैं। काव दई के शिव का मनाइली, शिव मानत नाही। काव दई के शिव का मनाइली, भोला मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। पूड़ी कचौड़ी भोले के मन का ना भाई, पूड़ी कचौड़ी भोले के मन का ना भाई। पूड़ी कचौड़ी भोले के मन का ना भाई। हो हो, भंगिया कई गोला कहाँ पाई रे, भोला मानत नाही। भंगिया कई गोला कहाँ पाई रे, भोला मानत नाही। भंगिया धतूरा कहाँ पाई हो, भोला मानत नाही। ए काकी, काकी हो, काकी। क्या हुआ बच्चा, क्या हुआ? यहाँ देखो, भोले बाबा के शिवलिंग पर बैठे हन, यहाँ पूजा करित हन। का हुआ बताओ, हैं? अरे काकी, आए ना कि पूजा खतम होई गा है कि अभी ज्यादा समय लागी? बस, बस बच्चा, 2 ही मिनट लागी। का हुआ, कमवा तो बताए दियो। अरे काकी, जब पूजवा से छुट्टी पाओ तब्बे कमवा बताई, वैसे कैसे आधे अड़ंगे मा छोड़ देई भड़ंगा? हैं? बताओ, हमें आधे अड़ंगे मा भड़ंगा छोड़ देबै, त हमरे इतना पापिन के नहीं करी? बताओ हमें। हाँ बच्चा, हाँ, वो तो तोहार बतिया सही है। तनी 2 मिनट तो बैठ जा वहीं, और का करी? नहीं काकी, जबनिया ना खाली करा, बैठे उठे के ना कहाओ। जितना जल्दी हो पावे, उतना जल्दी पूजवा कई के आओ। तनी यह लंगिया तुमसे बहुत जरूरी काम है, बहुत इम्पोर्टेंट काम है, बहुत इम्पोर्टेंट है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे काकी, आया नहा कि नाई है, किडनिया बेचे खातिर कही तहन, त किडनिया तू ही खरीद लियो, ओकरे बाद में दे देती तो हमरे देवरनिया के तबियतवा के दवाइया करवाए ली। तो ओकरे हथवा एकदम फ्रैक्चर होइ गवा है, प्लास्टरवा डॉक्टरवा कटते नहीं है, कहती है कि जब पूरी पैसा भुगतान कर देबो तब जाए के दवाई के इलाज करब, नहीं तो हम दवाई के इलाज नहीं करब। वही में हमार देवरनिया पिहकत ही काकी, और दे देती तो बहुत बढ़िया होते। ए बच्चा, काव कही दियावे त दई देइत, लेकिन जानत ही कि दुइये चार दिन में होली नेराई गवा है, बिटिया पतोहे सब जाती हैं नैहरे अपने अपने, त बताओ खर्चा खबारा नाई लागी, आय? त हम कहाँ से दई देई? त नाई है, अपन किडनी बेच के तू अपने देवरान के दवाई करवा दियो, समझियो? और जा, चली जा अस्पताल में, वहीं निकरवा दिहा, डॉक्टर चीर फाड़ के निकाल देई, ओकरे बाद में दवाई होइ जाई। लेकिन यह होली के माहौल में, होली के माहौल में हमसे उधारी ना मांगा बच्चा, उधारी ना मांगा, काहे कि घर में जानत है कि कौनो लग से दुई पैसा आवे के कहे दुई पैसा चली जाती है, आय? त उधारी कहाँ से हम दई पाइब? हे काकी, बहुत विश्वास, बहुत श्रद्धा लइके आए नहा, कहे नहा कि नाई है खरीद लेबू, त जहाँ 50 रुपया के बिकाए, जहाँ 200 रुपया के तू ही बेच लेबू, हैं? आखिर मने हमार देवरनिया ऐसे मर जाए खटियावा पा पिहिक पिहिक के? अरे काहे बच्चा, ऐसन काहे कहत हियो, हैं? काहे ऐसन कहत हियो? जब डॉक्टर हइये है अगल बगल, तब बताओ किडनी निकरवावे में केतना टाइम लागी? जाए के निकरवाए दियो, ओकरे बाद में उनके दवाई लाई के करवाए दियो, बढ़िया डॉक्टर से देखवाए दियो कि चंगी होइ जाए। ए काकी, नाई देबू तब जाही के परी, वहमें का करी हम? आय, आखिर अपने देवरनिया का ऐसे मरे त देबै नाई कि ऐसे मरे देई, त नाई है जाई देखी चौराहवे पा। जाओ दादा, हाथे केर माजरा है, देर ना कराओ, नहीं त वहीं उल्टा सीधा होइ जाई, त कुछु नाई कइ पइबो। एक आफत मिटत नाई है, एक आफत आए के फाट परत है। कवन ऐसन लवा लछ लाग है हमरे घर मा? आय, लागत है कि कौनो बाबा वाबा से देखवही के परी, नहीं त वैसे हमारे घर एकदम बिलाए के दलिद्दर होइ जाई, गरीब होइ जाई, रोडे पर आइ जाई, भीख मांगे लागी। हम जतने जल्दी होइ पाई, ओतने जल्दी कौनो देखब ढोंगी बाबा के बलाए के लइके आइब अपने घर मा। मानब नाई कि मान जाई, समझियो? आज हम अपन किडनी बेच के बताओ अपने देवरान के दवाई करवाए देई, काल घड़ी हमार देवरान हमरी बारे मा ना सोचे, त बताओ हमरे एतना मूर्ख के होई बाबू भैया बहिनी लोग? लेकिन नाई, एहसान करे के चाही, एहसान करे के चाही। के जाने काल घड़ी हमरो इहे हाल होइ जाए, त हमरे दुख मा शामिल होइ जाए देवरनिया हमार, काहे कि घर एक्के है, मुहरवा एक्के है, अंगनवा दुई है। अरे बड़की भौजी, बड़की भौजी, कहाँ गई रहा हो? आय, कहाँ गई रहा? का बताई दीदी, का बताई हम तुहसे, जवन तोहार छोटकी भौजैया नाई है, ओकरी हथवा फ्रैक्चर होइ गवा है, एक्कहु रुपया पैसा के बर व्यवस्था नाई लागत है। गयन रहे एक जन के घर मा उधारी खाती, तब कहत ही कि होली के सीजन चलत है, कहाँ से हम तुमका उधारी दे देई? उहाँ से हम मुँह भुसुनाई कर चली आयन है। जाइथन, जाइथन या बड़की दीदी, यह जवन हमार किडनिया नाई है, कहन है कि दाएं बगलिया के निकरवाई देई, बाएं बगलिया के रहाई देई, ओकरे बाद में बेच के देवरनिया के दवाइया करवाई देई। अरे भौजी, तू किडनी बेच के दवाई करवाइबू, त तुहार जनवा अधूरा होइ जाई, समझियो? और उधारी मा होए केहू से पैसा के, त उधारी ले लियाओ, लेकिन किडनी ना बेचो भौजी, बहुत लाचार होइ जाबो तू। ए दामाद बाबू, उ तो हम जनते हन, जनते हन, लेकिन सोचित हन कि कम से कम हम उनके दवाइया करवाए देबै, काल घड़ी हमरा यह हालत ना हुए, तहाँ का पता लागे कि एक ठो दवाई ना करवावे पावे, तो कम से कम इनका हम एहसनवा किहे रहब, तो हमरे संगे साथे मत एहसान करे लायक के रही हैं। यही के लेखा हम भैया आपन किडनिया बेचे जाइत हन, देवरानी के तबियत खराबी के नाते वह हाथ, दहिना हाथ हुए फ्रैक्चर भई है। सुन्यो, देख लियो, कहत रहे भाई कि तोहरे भौजाई के दिल नाई है, उनके दिल पत्थर के हुए, पत्थर के। लेकिन देखो, हमरे बड़की भौजाई के दिल पूरी मुँह में है, लेकिन उतना समझे वाले समझ नाई पाइन है कि समझ लेवै। अच्छा दीदी, ई बताओ, कहाँ गई रहा? आय? हे बड़की भौजी, गयन नहाई है, अठवा लागी गवा है ना, त तनी तनी पेड़िया पिरात रहा, त हम कहन कि नाई है जाए के अस्पतलिया मा तनी चेकअप करवाई ली, तब गयन है त मने लड़कवा ठीक ठाक है, लेकिन देहिया मा खुनवा के कमी आई गवा है, तब कहिस है कि जम के खानगी करवा दिहो, ओकरे बाद मा देही के खून बराबर होइ जाई, त यह कुल खाए पिए वाला सामान खरीदिन है, यह लइके जाती हैं। ठीक है दीदी, जाओ, आपन ख्याल रख्यो, अपने लड़का के ख्याल रख्यो। जतने जल्दी होइ पाई, उतने जल्दी तू सौरी मा बैठ जायो। ओकरी बाद में हमरे पचन सौरी सहिते खातिर तोहरे घरे आइबे, गाना गावे बजावे खातिर, समझियो? लेकिन देखा बहिनी, ई ना कहो कि भुलाए जाई भौजैयन के। अरे नाही बड़की भौजी, कैसस तू बोलत हिउ? जह दिन पूत परिया दइ दिहिन ऊपर वाले, वह दिन जइहें हमरे बबुआ के बप्पा तुहका घर तुइया लाद के लइहें, घर तुइया, समझियो? मुँह मांगा तुहका नियग दिया है, जवन तू मांगबो वह नियग दिया है। हाँ, हाँ, बड़की भौजी, मेहरारू हमारी एकदम राइट बात बोलिस है, एकदम राइट। जैसे मेहरा गड़ुआ तू हा, वैसे तोहार मेहरारू ही। जवन मन में आवत है, वह फूहर पातर बोल देत ही। तोहरे पचन के मुँहे लागे बेकार है, नाई लागे चाही, लेकिन गलती किहन रहा कि हम लाग गए ना तोहरे पचन के मुँह मा। हे भौजी, त नाई है जा तू पैसवा लइके आवो, ओकर बाद में जाई घर से ई धोतिया छोरी आई, दूसर धोती पहिर लेई, आ हमहू संघरिया मा चली चली, कौने अस्पताली मा लइके जाबो छोटकी भौजी का, आय, कौने अस्पताली मा लइके जाबो? अरे बहिनी, पहिले जाई किडनिया बेच के आई, देखी कौने अस्पताली मा किडनिया निकारत है, तब ओकरे बाद मा हम फिर फोन मिलाए के बताइब कि यही अस्पतालिया मा हम उनका लइके जाबै। और कौने अस्पताली मा जाबै? जानत ही कि हड्डी वाला अस्पताल जहाँ मिली, हुआं जाबै। और कहूँ तो जइबे नाहीं करब कि और कहूँ चली जाई। चला हा तनी घर तनी जल्दी चला तो, जल्दी चला तो। ए दखिनाही जीजी, दखिनाही जीजी हो, दखिनाही जीजी, अरे कहाँ चली गइउ? तनी यहाँ मरहमवा लगाई दियो हमरे हथवा मा, हमार परनवा निकला जाती है। अरे माई रे दादा। अरे दादा, कहूँ तोहरे घरा मा देखाते नहीं है, अरहम मरहम काव लगवाइ देई तोहरे हथवा मा? हैं? ई कैसे हथवा बनाइ लिहिउ? हम कहेन ह कि ज्यादा छटकुइया ना मारो, लेकिन तू मानिउ नाहीं रहा, बड़ी मनबढ़ होइ गइउ है ना, यही के लेखा तोहार हाथ जब देखो जब ऐसे फ्रैक्चर होती है। कवन अस्पताल इतना बना है कि तोहार दवाई करवाई के लइके आई? आय, बताओ हमें। और ऊपर से तोहार मरद एक पैसा कमात नहीं है, तो बताओ के तोहार ठिकवा लिहे है कि रोजे रोज तू हाथ गोड़ तूर के बैठाओ, ओकरे बाद ना सभे चला दवाई के भरना भराए? बताओ। अरे दखिनाही जीजी, हम नाई जानत रहेन है कि ऐसे हम देवलिया पहकी, जवन वह छह देवलिया है नाई, तीन ईंटवा जुआरा है, वही पहकी छटकेन है। ओकरे बाद तुरंत गिरन है, हथवा हमार फ्रैक्चर होई गवा है। एक मरतबा लइके गई है बड़की जीजी, बन्हवाए दीहिन है, दूसरे मरतबा पता नहीं कहाँ वे गोल ही, कहिन है कि जाई केहू घर से उधारी पैसा मांग लाई। बताओ, यह होली के सीजन मा के उधारी देई? लेकिन नाई गई है, अगर पाई जइहैं तब अबहिं हमार दवाई लइके अइहैं। चुकी है नाई कि चुकी जाए। जाए रहो दादा, के जाई तोहरे दुख मा बाझे, चली हम अपने घर का, समझियो? लियाओ, यह दवाई लायन है, हिफाजत से खायो, एक महीना के दवाई है। ओकरे बाद मा डॉक्टर बलवाइन ही, कहिन ही कि पठाई दिया, अपनी देवरानी का आए के हाथे का पट्टी कटवाए दिया। तो जाओ, चली जाओ, ओकरे बाद मा पट्टिया कटवाए आओ। धीरे धीरे खायो एक महीना ले, वैसे जल्दी ना खायो कि जल्दी खाए के खत्म कर दिया। अरे दादा, कहत रहिउ है कि हमरे लगा पैसवे नाई है, तो इतना महंगा, इतना कीमती दवाई कैसे लइके आयु है मोटका दुलहिन? आय? कैसे लइके आयु है? देखो काकी, हियाँ से चली जाओ, नहीं तो ठीक नाई परी। जानित हन कि तू दूसरे घर के मजा बहुत जल्दी लिए आवत हिउ, अपने घर के मजा नाई लेवइबउ, लेकिन दूसरे घर के मजा लिए खातिर चली अइबउ। का दहिजरी पतोह भतार काटो के हम बलावे नाई गयन है कि हमरे घरे आए के हमार वका निपटारा कइ दिए, हमरे देवरनिया के दुखा काट लियबउ। आय, हम काव बेच के लायन है, काव नाई बेच के लायन है, तुमसे कौनो मतलब है? लेव देखाओ, ई दवाई मंगवाई दिहन है, आ इतना कुल सेव अंगूर केरा मंगवाई दिहन है। अपन एक एक ठो, एक एक ठो सुबेरे खाए के पानी पी लेवा किहौ, ई नाई कि अलसाई जाई, पीबे खाइब ना करी। नाई पीबो खाबो तो तोहरे देही का कमजोरी पहुँचाए ली, तो कौनो डॉक्टर इलाज नाई कइ पाई, इलाज कइ के ठिकवाए दिए, समझियो? देख लिहियो, अरे जेठान होय त वैसन होय, जैसे गऊ ही गऊ, लेकिन जे दहिजरी पुतऊ भतार काटो नाई जानत ही, जे कहत ही कि अरे ललका के जेठनिया बड़ा टेढ़ है, बड़ा टेढ़ है। देखियो, ये कहाँ पाइन है इतना पैसा जवन तुमका खातिर इतना इतना ताकत के खाए वाला लाई हैं, फिर दवाई लेके आई हैं, आय, कहाँ पाइन है? ए गँउवा के भौजी, नाई जानत हियो, भौजी हमार कहाँ पाइन है पैसवा? ए भौजी गँउवा के, हम बताइत हन हमार भौजी कहाँ से लइके आइन है, कहाँ पाइन है पैसवा? आय, न के उधारी मा दिहिस है, न कहूँ चरौधा मा लाई है, तो बताइत हन हम कहाँ पाइन है भौजी हमार। कहाँ पाई है हो दीदी, कहाँ पाई है? देखो छोटकी भौजी, बड़की भौजी के एहसान ना भुलायो, एहसान ना भुलाए। बड़की भौजी तोहरे दुख के नाता गई ही आपन एक ठो किडनी निकलवाए दिहिन है, समझियो? तब जाए के तोहरी दवाई के पैसा इकट्ठा करवाए पाइन है। और किडनी बेच के दवाई लाई है। कह दिन जब भौजी के तबीयत खराब होई, तो तू मुँह घुमाए के पीछे ना होयो, उनके किनारे सटी रह्यो, समझियो? अरे बड़की जीजी, एकर कवन जरूरत रहा? आय, एकर कवन जरूरत रहा तू आपन किडनिया बेच दिहियो? बताओ हमें, आय? देखो ललका, देखो, तू चाहे मानव हमें चाहे ना मानव, हम तुहका आपन बहिनिया लेखा मानेन है, आपन बहिनिया लेखा मानेन है, अपने बहिनिया लेखा हम मानत के चली आइब, समझियो? तुहें अगर तनिका दुख होई जाती है, त हमार करेजा खुरचत है। ऐसन लागत है कि हमार का वैसन हेराई गवा है। यही के नाता हम कहन कि नाई है, आपन किडनी बेच देबै। गयन दुई घर मा उधारी खातिर नाई पायन, तब वह भागी गयन है। वो बेच के आयन है, दवाइया लिहन है, ओकर बाद मा इतना कुल फरा फुलवा लिहन है। तो लिया खा, तुनिया टेंशन ना करा, हम ठीक ठाक हिन, कौनो हमका परेशानी नाई है। देखत ह बाबू भैया बहिनी लोग, देखा, देखा बड़की जीजी, बड़की जीजी आपन किडनी बेच के देवरान के हाथे का प्लास्टर कटवाए लिहिन, समझियो? आपन किडनी बेच के दवाई करवाइन है। हाँ बाबू भैया बहिनी लोग, केहू के घर मा अइसन जेठान नाई करी, जइसन जेठानी हमार ही। हमार जेठानी हमरे साथे बहुत नेकी किहिस, लेकिन ओका हम दुश्मनवे लेखा मानेन है, हित नाई मानेन है, दुश्मनवे मानेन है। देखा बच्चा, सोचे लायक के होई त सोचियो, आ नहीं त कौनो बतिये नाई है। जेतना हमरी बस के रहा, ओतना हम किहन है। अरे बड़की जीजी, एतना एहसान किहू है त भला सोचिहैं काहे नाई। जब जह दिन हथवा गोड़वा चंगा होइ जाई, वह दिन लइके तोहरे देही पा मुंगरा उंगरा बनवाए के मालिश वालिश करे लगिहैं तेल के, तेल बुकवा के, भुलायो ना हो, समझियो? तेल मालिश कइ दिहो बढ़इया से कहि के, ओकरे बाद बढ़िया मुंगरा बनवा लिहो जबरै। ओकरे बाद जब देहिया पर मालिशवा करबो, तब जान मिली कि हाँ मालिश भवा है।